जय हो तुलसी मैया, सुख शांति राखे तुलसी मैया। हमरे घरे बहुत संकट चलत है। आज बसंत पंचमी है, ई पाए तोहार पूजा करीत है अपने सच्चे दिल से, सच्चे मन से। तुलसी मैया, सुख शांति बनाए रख्यो, बहुत मुसीबत पड़ गए हमरे घरे। ओम जय तुलसी मैया, मैया जय तुलसी मैया, भक्त जनों के संकट, दास जनों के संकट, पल में दूर करो। ओम जय तुलसी मैया। जय हो तुलसी मैया, जवन जवन पूजा करे स्वीकार करे मैया। अरे हमसे कोनो भूल चूक भवा होए तो गलती के माफी दिहो तुलसी मैया, माफी दिहो। हे सासू अम्मा, तोहर पूजा पाठ होई गवा है तो चलो खाना वाना खाई लो सासू अम्मा। सुबह से अभी कुछ नहीं खाई है, ना चाहवे पियो है। चलो सासू अम्मा, चलो खाई को खाई लियो। हाँ हाँ मोटकनवा, आइत है, तू खाई को निकालो, आई गएन। हे सासू अम्मा, जब तू खनवा नाई खाती हो है ना, तब बहुत कमजोर कमजोर दिखाई पड़त हो। टाइम से सासू अम्मा खाई लिया करो खाना पीना। आपन सेहत के ध्यान रखो सासू अम्मा। बताई, यह उम्र में यह ना खाना पीना टाइम से खावा करो, नहीं तो हड्डी उड्डी कुल खराब हो जात है। हे देखो हमार मोटकी पतोहिया हमें कतना मुहात ही। हाँ नहीं तो हमरे शरीर के कतना ध्यान रखत ही। हे मोटकनवा, अच्छा चलो खनवा निकालो, आई गएन। जल्दी आओ सासू अम्मा, देर ना करे हो, नहीं तो सराय जाई खबवा। का बताई भैया बाबू लोग, पतुआ मिला तो हमरे मोटकी निहायत मिला है। जब हमार अतना ध्यान रखत ही, अतना ध्यान रखत ही, का बताई? का बताई, हमार तो जिंदगी एकदम खराब हो गवा है, जिंदगी एकदम नर्क हो गवा, नर्क। बताओ, हमरे नसीब में यहाँ लागत है गोबर काढ़े के लिखा बाटे। सुबेरे उठाओ, गोरू सोरी देखो, चौका बर्तन करो, बर्तन धोओ, ओकरे बाद बूढ़ा पठाई दिहे, जाओ कंडा उंडा पाथो, दिन भर यहीं बीत जात है, दिन भर। सही कही बहिनी, हमरो नसीब में यह लिखा बाटे। बताओ, सुबेरे सुबेरे आइ गएन हियाँ गोबर काढ़े, बताओ ले हाल। सही कही ललका बहिनी, हमहू का यह लागत है कि अपने सबके जिंदगी में यह ना गोबरे काढ़े के लिखा बाटे। बताओ, सुबेरे सुबेरे पठाई दिन बूढ़ा, जाओ हुआँ कंडा पाथो। हे दखिनहा बहिनी, एक बात कही तूसे, ऐसे हमार सबके गुजारा होई ना, बताई दीत है। देखो केहू से कहियो ना, तुम्हें बताई दीत है। ऐसा करा जाए ना, ये बूढ़ा और ये बड़कनू और बड़की जिज्जी, इनका सबका ना भगावे के कौनो इंतजाम करो। हाँ, इनका सबका अपने घर से निकाल दिया जाए, ओकरे बाद हमार सबके राज रियासत होई। हाँ, समझियो? हे या ललका बहिनी, ई तू का कहत हियो? मने बड़की जिज्जी का घर से कवन में निकारा जाए, अब बूढ़ा का कवन में घर से निकारा जाए, और बड़कनू का कवन में निकारा जाए? ई तो हमरे सबके बस के बात नाय बाटे, कवन में घर से निकारा जाए इनका सबका? जाओ दखिनहा बहिनी, तोहे तो कुछ कहो तो तू तो जान परत है एकदम बकलोले हियो। हाँ नहीं तो, अरे कौनो दिमाग लगावा जी, तब तो होई कुछ काम धंधा, नहीं तो जिंदगी भर, जिंदगी भर यह चौका बर्तन करा जाए, यह गोबर काढ़ा जाए, समझियो? ऐसे राज के जिंदगी ना जी पइबो, अगर ऐसे इनके सबके नौकरानी बन के रहबो तो। हाँ नहीं तो, हम सब कौनो उपाय लगावा जात है, समझियो? हे ललका बहिनी, जवन तू बतिया कहत हू ना, हमरे समझ से बिल्कुल बाहर बाटे। हाँ नहीं तो, जवन करे के बहिनी करो, हम तोहरे साथ दियबै। हाँ नहीं तो, समझियो? तब सुनो हमार बतिया, ऐसा करो, कलुआ के बप्पा का बुलाई लियो, हैं? कलुआ के बप्पा बुलाई के उनके कान एकदम भर दियो कि ये जो बूढ़ा हिन और ये बड़कनू है, बड़की जिज्जी हैं, ये सब हमरे ऊपर ना हुकुम बहुत चलावत हैं, ठीक है कि नहीं? हुकुम चलावत है, हमें सबके नौकरानी वाला हाल करत है, लेकिन ये मा कौनो झूठ वाली बात नहीं है, सही में करत है। अपना बड़की जिज्जी देख लियो, कितना ठाट बाट से जियत हिन, नीक नीक कपड़ा लत्ता पहिने, हैं? नीक नीक पहिने ओढ़े, नीक नीक खाए, और हमसे सबसे नौकरानी वाला काम करत है, नौकरानी वाला। सही बात तू कही बहिनी, सही बात तू कही। अब्बे फोनवा लगाई थे कलुआ के बप्पा के लगे कि कहाँ हाव, आओ घरे वापस। हाँ हाँ बहिनी, हमहू अब्बे फोनवा लगाई थे सोलोनिया के बप्पा के लगे कि तुहू कहाँ हो, ये हमें सबका छोड़ के चला जात हो, हैं? और रुपया पैसा जौन कमात हो, हमरे सबके आटत जुड़त नाई बाटे। पता नहीं कौन कमात हो, कौन केकर दियत हो, हमरे सबके लगे एको रुपया नाई आवत है। ये सोलोनिया के बप्पा कमाए और कुल पैसा बड़की जिज्जी खाता में पठावत है, बड़कनू खाता में डालत है, बूढ़ा के खाता में डालत है, और हमें सबका का मिलत है? वही 200, 300, 500 रुपया, और कुछ नहीं मिलत है। हे दखिनहिया, तुसे कहे ना कि फोनवा लगाओ अपने कलुआ के बप्पा का, फोनवा करियो रहा? फोनवा करेन तो रहा कलुआ के बप्पा के लगा, कहत रहे कि आज न बैठ जाबे गाड़ी पे यहाँ, कहत रहे कि जवन बवाल है करियो भर ना कोई बवाल। हाँ, बहुत तेज सियाने। तब तो ठीक बाटे, आवत है। हाँ, हमहू अब्बे सोलोनिया के बप्पा के लगा फोनवा लगाए रहे, तब कहत है कि आज न हमहू बैठी थे ट्रेन पे यहाँ। अब देखो, सुबेरे ले पहुँच जइहैं काल। हे बहिनी, तब ठीक तो है, तोहरे सलोने के बप्पा आवत हैं, हमरे कलुआ के बप्पा आवत हैं। अब इनके सबके मजा जवन है ना, अच्छे से चकावा जाए। हाँ, नहीं तो ये बड़की जिज्जी, ये बूढ़ा टूढ़ा और ये बड़कनू, ये तीनों जने ना बहुत मलकाना झारत है ना, इनके कुल मलकनवा निकारा जाए, इनके कुल। तो बहिनी, झारे के तो परबे करी मजवा, जब ये मलकाना सब जने झारे बाटे। बताओ ले हाल, हमें सबका देखो टूटी टूटी खटिया दिहिनी, नीचे दुई ईंटा जोड़ के तब बैठी बाटे, और अपना देखो बेड के मजा ली है, मसियरी के मजा ली है, सोफा सेट के मजा ली है। पता नहीं सारे कहिया कवन कवन घर में यहाँ बवाल हुआ करत है, हमार तो जिउ कच्चा होइ गवा है घर से। हाँ नहीं तो शहर में रहत रहे, पैसा कौड़ी कमात रहे, बलाइ लिहिन सारे कहिया। गाँव में यहाँ इनके सबके बवाल रोज रोज हुअत है, तंग आइ गएन तंग। सही कहो भैया, सही बात तू कहो। घर घर के तो बवाल से हमहू तंग आइ गएन है। वहाँ शहर में यहाँ नीक सु काम करत रहेन, लेकिन ये सब है ना, फोन ऊपर फोन कइके, फोन के ऊपर फोन कइके, "जल्दी चलाओ, जल्दी चलाओ, सोनैया के बप्पा, जल्दी चलाओ।" का बताई, इनके सबके चलती ना सुख से रोटी नाहीं खाए पाइत है। हाँ नहीं तो रोजे करकच होत है इनके सबके चलती। घर में यहाँ रोजे बवाल करे रहत है ये सब कुल मिली। अरे का होइ गवा कुल मिले इतना झंखत हो, हैं? का भवा है? अरे काका, का बताई तोहे, तू आपन टांगा चलाओ बस। हाँ नहीं तो इनके सबके मेहरारू के चलती ना हमार सबके दिमाग खराब होइ जात है। हाँ नहीं तो अतना सबे कचुआवत हिन ना, अतना कचुआवत हिन। अब घर में यहाँ बवाल करे हैं देवरान जेठान मिलके। अब बताओ हमार सबके कवन गलती है? शादी कइ लिहन है, अपन अपन मेहरारू घरे छोड़ आयन है और ये सबे हुआँ कटत मरत हिन अंदर। अरे भैया, ऐसे तो हइये है। अरे तोहरे घर में यहाँ लड़ाई झगड़ा नाहीं हुअत है, सबके घरे ऐसे हुअत है। हाँ नहीं तो, अरे का बताई, यही पाए तो हमार बरवा झर गवा है, देखत नाहीं हो, मूड़े में एको बार ही नाहीं गवा है, इनके सबके चलती हमरो घरे ऐसे बवाल हुअत रहा। लेकिन का करी, एक बवाल के एक ही उपाय है, बंटवारा। बंटवारा कइ लियो, अलग अलग रहो आपन, सुख से शांति से रहबो। तोहरे मेहरारू सुख से रहिहैं और तोहरे मेहरारू सुख से रहिहैं। अगर एक्कम रहबो तो रोजे करकच होई, एक कौनो और उपाय नाहीं बाटे। जितना मेहरारू हुअत ही ना मेहरारू लोगन, इनके सबके रहाइश नाहीं हुअत है जब तक झगड़ा लड़ाई कइ ना लिहे। सही कहो काका, बिल्कुल बात तू सही कहो। इकट्ठा रहिहैं तो बवाले बवाले रोजे हुई, रोज इनके सबके करकच हुई। अलग अलग रहि लिहे तो सुख शांति तो रहे। हे काका, अब तू जल्दी जल्दी आपन टंगवा चलाओ, नहीं तो नहका में यहाँ घरे कट बरिहैं कुल मिली। हाँ नहीं तो अतना जोर से कहिन कि जल्दी आओ घरे। बताओ, तुरंते तत्काल टिकट बुक करायन है, तुरंते बैठन है ट्रेन में यहाँ, इनके सबके चलती। हाँ भैया, सही बात तू कहो। जब से हम ट्रेन में बैठे हैं ना, तब से हमरे कलेजे का शांति नाहीं मिला है, तब से कलेजे का शांति नाहीं मिला है। वही टेंशन, वही टेंशन, हाई टेंशन, हाई टेंशन। हमें खाए डारत है, खाए डारत है भैया, खाए डारत है।